देख लियो फूलगेना, तू हम्मे छोड़ के ठीक नाहीं करत बाटियो। अरे एक चक्कर सोचो, अपने सब काव काव सोचा गए रहा, काव काव करे कहा गए रहा, ऊ कुल सोचो, तनी सा पुरानी बात सोचो कि कैसे कैसे जिंदगी जिए क हियाँ अपने सब कहा गए रहा, हई करा जाई, ऊ करा जाई। अरे तनी सोचो ई कुलिये, फिर ओकरे बाद एक चक्कर मूड बनाओ, हम्मे छोड़े के बाय कि नाहीं छोड़े के बाय। एका जान लेओ, अगर जो तू छोड़ देबू हम्मे ना, तो गोर्रे जी नाहीं पइहैं तोहरे बिना। तुमसे इतना प्यार करत हैं, इतना प्यार करत हैं कि तुम्हें हम का बताई। कहो तो सीना चीर के दिखाएं बजरंग बली की तरह। देखो, हम्मे वैसे कुल से मतलब नाहीं बाटे कि का सोचा गए रहा, का नाहीं सोचा गए रहा। अब कुलिये खतम होइ गए, कुछ नाहीं रहि गए बाटे, अब कुछ बचा थोड़ी ना बाटे। का हम करी, का ना करी, जवन कुल सोचन रहा, कुल एकदम समझ लियो कि माटी में मिल गए बाटे। जान पाए बाटे, हमरे अम्मा पापा ना मनिहैं ओनिहैं शादी वादी खातिर बात, और हम नाहीं चाहित बाटे कि उतना दूर जाए के बाद फिर वापस लौटे के पड़े। देखो यार फूलगेना, जहाँ तक हम जानित है ना, हर महतारी बाप चाहत है कि हमार बिटिया कहूँ भी रहे, हमार बेटवा कहूँ भी रहे, खुशी रहे बस। एका केउ नाहीं चाहत है कि हाँ, हम ले जाके नरक में ढकेल दिए, ऊ जिंदगी भर खाली खाल दुख भोगे। अरे समझावे के पड़त है, मनावे के पड़त है, बतावे के पड़त है फीलिंग कि हाँ, हम अगला के समझित कौन मेर बाटे, अगला के जानित कौन मेर बाटे। महतारी बाप के अंदर दिल होत है, उनके अंदर पत्थर के दिल नाहीं होत है कि वे ना समझे अपने बिटिया बेटवा के खुशी, ठीक बाटे। अब आप पहले से ना कह दियत बाटे हो कि घर वाले नाहीं मनिहैं, दुआर वाले नाहीं मनिहैं। अरे एक चक्कर कोशिश तो करो ना यार, हो सके मानिन जाए। देखो यार फूलगेना, अगर जो हमारी कौनो बात तुमका बुरा लगा होए तो बताओ, या तुमका हमरे साथ रहे में कौनो तकलीफ होए तो वो बताओ, अपने अंदर हम सुधार लाइब यार। अरे यार तोहरे साथे हम ई कौन कौन सपना सजाए लिहे रहन कि हाँ एका करब ओका करब, लेकिन तो आज कुल जैसे खतम होत बाटे, हमार जिंदगी खतम होत। आज अपने आप से हम हार चुका ही, अपने प्यार से हार चुका ही। हम काव कही फूलगेना, हम तोहरे बिना ना जी पाइब, एका जान लियो, हम तोहरे बिना ना जी पाइब। हमार ऐसन वैसन प्यार नाहीं होए कि हाँ हम आज इनसे कहन तो आज उनसे कहन। हम इतना आगे तक चला आई तोहरे साथे, अब यहाँ से पीछे हटब हमरे लिए ठीक नाहीं है। देखो रो ना, वैसे तहार तबीयत खराब बाटे, रोइबो तो औरो तबीयत खराब होई, ठीक बाटे। अरे मान लियो हम गुस्सा में यहाँ इंगे राय कहीं कुल बात बोल दिहन बाटे, तो एका नाहीं है कि हम तहार साथ छोड़ देन बाटे। अरे तू हमसे प्यार किहो तो हमहू तुमसे प्यार किहे बाटी, एका काहे नाहीं समझत बाटे तू? ऐसे तोहरे बिना हम जी पाइब तोहे लागत बाटे? अरे कह दिहन बाटे तो कह दिहन बाटे, इतना ना दिल पे लियो ई बात। और एका जाने रहो प्यार किहे बाटी तुमसे ना, तो मरते दम तक साथ निभाइब तोहार। अगर जो हम कौनो कब्बो ऐसन बात बोल दिए थे ना, तो वका ई अपने दिल पे ना लेहो। अरे हम जानित है जिंदगी में सबसे खूबसूरत चीज होत है प्यार होत है। ओका पावे के बहुत लोग कोशिश करत हैं लेकिन सब असफल रहत हैं। जे ओका पावे खातिर सच्चे मन से, सच्चे आस्था से ओमे लगा रहत है, यही पाए पावत है। कुछ लोग हैं पहले से सोच लेत हैं कि हाँ हमरे घर द्वार वाले नाहीं मनिहैं। अरे एक चक्कर कोशिश करो आप, सब मानत हैं। प्रयास करो एक चक्कर आप, सब मानत हैं। यह मेरी पहले से हार मान ली है ना, एक दूसरे खाली जिंदगी बर्बाद होत है और कुछ नहीं। अरे का हो गोर्रे, काहे मुंह फुलाए ऐसे बैठा हो एकदम से ना, अखिया कई तोरे भल्ला भल्ला आंसू टपकत बाटे, का भवा बाटे हो, क्यों मारिन गरियाइन बाटे? देख रे कलुआ, हमरे सामने से तबही चला जा, ठीक है, दिमाग हमार खराब ना कर, नाहीं जान जा वही लागे। अब्बे खड़े उतान लात मार देबे तो भाराई के जाबे, वही परबे, वही लागे परलो सुधार जाबे, ठीक है, मूड तो हमार वैसे खराब है, चला जा यहाँ से। तो भैया बाबू बहिनी, रात में उठ नाहीं पाएन, तबीयत खराब है और दिन में काम चालू हो गया है तो आवाज़ बहुत ज़्यादा बैकग्राउंड में आवत है तो उतना अच्छे से वीडियो बन नाहीं पावत है। तो अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।